राम पुजरिया, या राम पुजरिया, कहाँ गए रे? का हुआ माई? तोर मेहरारू हमरे बात के बात नाई, कुकुरे के पाद समझाली। समझा दे अपने मेहरारू, ना तो ओसे लड़ाई होइ जाए हमार, का बताइ दियत हई। रुक अम्मा, रुक जा, बला के हड़कावत है यन्हे, रुक जा। पिंकिया के माई, या पिंकिया के माई। का हुए हो? ई बताओ, तै अम्मा कौनो बात नाई मनते, अम्मा कहत ही, तै आपन उठा ले झुआरा बोरा और चली जा हमरे घर से, अब रह नाई सकते तै हमरे घर में। मार के जीव आजिज कइ दिहे हो, जब संझा सुबेरे आओ तब शिकायतिये सुनो, हम कचाई गए हैं तुमसे। तै काव करते है हमरे घर में? खाली कलियस किहे रहा ले। अरे खाली बनावे खियावे में मार के करकस ठान दिया थी। बनइहैं खियइहैं, झाड़ू पोछा कइ दीहैं, बर्तन माज दीहैं और लड़का के स्कूल भेज दीहैं, वही में रोज करकच भय रहत है। तै निकल जा हमरे घर में से, ये कुल काम हमारे अम्मा कइ ली। का खड़े होइके मुँह ताकत हो हमार? निकल जा, निकल जा हमरे घर में से, निकल जा। एका जान ले, हम चली गए तो दोबारा लौट के आइब नाई। नाई हमार बच्चा नाई, यस तो ना रिसियाउ दियो, यस ना छोड़ के घर जाइउ कि दोबारा आइबे न करो। अब न तही जोरे पूत के बताई था, तनी तनी बर्बादी खातिर इसको घर से भगाई दिया ले। भाग रे, भाग, भाग। नाई तोही तो कहत रहे हमार कौनो बात नाई मानत। हम कब कहने रहे तही जरा पूत, भाग, भाग, भाग यहाँ से भाग। मारी का पतोह करवाई दीहिन हमरे।